बड़की जिज्जी गोड़ धरी, का हाल है? कस देवरान जेठान बहिनी बैठी मंत्रणा कइ रही है, छोटका का बैठी यहाँ और तुहूँ दूनो जनी बैठ के घमौनी करत हू। मार्च का महीना लाग गा, लेकिन का करबू जिज्जी, अब की दयु गर्मी लउतौ ना, यहाँ ठंडी बहु परी। और हम तो ई देखेन अपने मोहारे से कि दूनो जनी बैठी है, चली हमहू चार गाल बतलाए ली अकेले, सबेरे से काम में बाझी रहेन। और नाय देखी गा जिज्जी तो चली आएन, का हाल चाल है, कस है? हाँ बहिनी, सुहागिन रहा, भगवान तोहार सुहाग अमर करें, बनी रहा। इनका बैठ के यह बतावत रहन कि काल तू जौन है, जौन अपने पतिदेव से भिड़ी रहिउ कि मूड़े में बार लगवाए ल्या, वह ये पूछे लागी कि जिज्जी काल का बात होती रही, जौन दूनो जने भाई साहब जौन है मझिला भिड़ी रही। वह बतावे लागेन कि मझिलिउ अपने जगह सही बा, केतनी कंजूसी करब ठीक नाय न, मूड़े में बार नाय है तो मूड़े में बार तू नाय लगवाए सकत्या। यह सब बात यह अब उनके आगे हम नाय कहेन कि वह देवरऊ हमार रिसियाए जइहें कौनो, हम तोका दूनो परानी क अलगे नाय समझित, अपने घर के सदस्य समझित ही। समझिउ ना, बेशक तोहार बूढ़ा बुढ़ऊ बहरे रहत हैं, लेकिन हमहू अपने जीव से मोहाइत ही तू जने का, यही लिए हम सोचेन समझाए देई। सही कहत है जिज्जी, हम तो कही थी जस मुँह तस थबेल। अब जस मेहरारू रहे तस मनसेधू तब तो नीक लागत है, और यस नाय नीक लागत कि हम नीच सुंदर सजुग और तू जौन है गंजा तक लायस रहा जिज्जी। हमहू का रिस लागत है, लेकिन का कही, इनका एक जने यहाँ इनका समझाए के मरी थी कि यस पहिर ल्या कपड़ा, वस पहिर ल्या, वस पहिर ल्या। ये सब एक्को बात माने का जिज्जी तैयार ना यहाँ, ना कहा माने एक्को जने। और सोचिहैं कि साथे हमरे गांठ यस लटकी रहे, जहाँ हम खड़ा होई हुआँ खड़ा रहे। एक घमंड का सरकारी नौकरी के। अरे सरकारी नौकरी है तो का तू सब जौन है गुह लपेट के देहिम चलबे, तोहार सब गुह सूंघत चले? तनी समझदारी से रहत जा तो नीक लागा। वह बात हमें बहुत खलत है कि जब सरकारी नौकरी वालन के ई घमंड रहत, हम चाहे जे सही आहे तो हमार सरकारी नौकरी। जिज्जी फिर माने भाई साहब की नाय? का मनिहैं निमहुर कटऊ, भवानी काटा नहीं के दोनर गाड़ा। हमार तनिको कदर कभौ किहिस जिंदगी मा कि आजे करे, रुपया के घमंड मा डूबा रहत है। कहत रहे कि एतना बोले लड़ाई झगड़ा भा दूसरा आन मर्द होए मान जाए। कहत रहे का कि ऐसे चलत चले कोई साथे चलियो, देखी थी तू कैसे फोटो ना खिंचबू हमरे साथे, कस सेल्फी लेके फेसबुक पर और व्हाट्सएप पर ना लगैबू। हम इतना बड़ा मेहर गुलाम तोहार नाय ही कि तू जो तोहरे इशारा पर नचबे। यह सब बात यह बहुत ज्यादा जीव दुखी यह देखी थी, जाई थी मोबाइल ये न लई जाब, मोबाइल के फोटो ये न खींचब, अपना अपने खींचब न उन्हें खींचब। देखी थी कैसे जबरदस्ती कैले थे दोना गड़ऊ, बहुत ज्यादा जीव कचवाए यहाँ। भैया ये बताओ का सरकारी नौकरी है तो गुह लपेट के चलिए, कमेंट।